ए पेलई काका, रुको भाई, सुनो 2 मिनट, 2 मिनट सुन लियो, ओकरे बाद मत जाओ भाई। जौन करे जात हो जाओ करो, हम तोहार अकाज न करवाई, लेकिन 2 मिनट बतिया हमार सुन लियो। का हो चिरौजी लाल, का बात है? का अतना अकतान हो? अरे नहाए जात रहे, 2 मिनट मोहरो बैठते, ओकरे बाद में निश्चिंते महिया अपन जौन बात करे तो अपन बात कर लेते, नहाए धो लेते, सुबेरे टाइम है, पूजा पाठ कर ले दियो, तनका बैठ जाओ 10 मिनट। नाही भाई, रातिन से हमरे नींद ना आए है, समझ लियो हम सोवा ना आए हन पूरी रात, जानियो। अब हमरे बात के जवाब दे दियो, ओकरे बाद में हियाँ जाओ निश्चिंते नहाओ धो। हाँ, हाँ, बोलो, का बात है? एक बात बताओ पेलई काका कि मेहरारू के गोड़ मीजे का गुलामी कहत है कि प्यार मोहब्बत? वाह रे चिरौजी काका, जौन सवाल पूछो है पेलई काका से कि पेलई काको जौन है एक दाई संकोच में तो परि जाबे करी है कि काउ बताई, अब यह सवाल के जवाब काउ देई हम। अब पूछबो किहो है तो जो रड़ुआ मनई से पूछो है, आय? उन्हें का पता एकरे कुल के बारे में। अरे चुप, बकलोल बौचट कहूँ के, हरामखोर आदमी। तुम्हें का पता है, पेलई काका के बहुत पहले के एक्सपीरियंस है, का जाने रहो, वह निराश तो ना होए दे हैं, चाहे जौन हो जाए। हमरे सवाल के जवाब वो जरूर दे हैं, जानियो। सुखे बेटवा, अबहीं तुमका पता नाई है, 67 साल के उमर होए गए हमार, जानियो। भले हम रड़ुआ हन, लेकिन हमार अनुभव बहुत ज्यादा है यह कुल मामला में हियाँ, एका जाने रहो। और चिरौजी काका जौन सवाल पूछिन है, बहुत बढ़िया सवाल पूछिन है। ई सबके बस के है नाई है बताइब, एका जाने रहो, लेकिन हम चिरौजी काका का बताइब है सवाल के अर्थ और जवाब, और विस्तार से हम बताइब। अरे पेलई काका, जाए दियो, सुखे लड़िका हैं, इन्हें का पता तोहरे बारे में हियाँ। देखो चिरौजी लाल, अगर आपन मेहरारू है और वकर जौन है गोड़ वोड़ दबावत हो, कहूँ बाई चांस जौन है साल 6 महीने पिराए उराए लाग तो आपन दबाए दिहो, तो ओका भाई मेहरारू गुलामी कहत है। और अगर दूसरे के मेहरारू है और वकर दबावत हो तो ओका प्रेम मोहब्बत कहत है, जानियो। और आपन है तो कहूँ साल 6 महीने में दबावक है, गुलमिया वाला कहूँ साल 6 महीने में दबावक है, लेकिन अगर वो प्रेम मोहब्बतवा वाला है तो ओकर रोज संझक दबावक पड़ी, जब जाबो तब दबावक पड़ी, जाने। तो प्यार और मोहब्बत वाला हमेशा दबोही के पड़ी, का जाने रहो। बहुत बढ़िया पेलई काका, एकदम जान लो कि हम संतुष्ट हो गए आपके जवाब से। बहुत सुंदर, बहुत ठीक है।